देखा, कामचोर का जाता है शहर, काम करे के पड़ा तो शहर जाता है। इतना कामचोर है। हमका कामचोर कहबू? और का? हमका कामचोर कहबू ना? तो माँ तू भाई फोड़ दो जौन है, हमका कामचोर कहबू जौन है तो। तू कैसे मर गया? बताई का कैसे मारा? हमका मारे तो मैं बताई देती। अभी मजा आएगा ना भिड़ू। ए, बेलची लागी। साला जौन आज 4 दिन हमका शहर से नहीं आए भवा, जौन आज काम कराए कराए के, काम कराए कराए के, काम कराए कराए के, अच्छा निकाल लेता है हम, आप तो सुने जौन है। लुआठे जाए साले जौन है, भाग जाब हम फिर शहर जौन है, लेकिन दोबारा ई गाँव में सारे झाँके ना, तो आज शक्ल देखे ना, सारे जौन है, चिपड़ा चिपड़ा सारे आ जौन है। जब से आए तू, तोहार महतारी, तोहार बाप, कुल घरा हमरे पीछे जुटा है सारे। आए गा है सार शहर से कमाए के, काम करावा सारे से, काम करावा। का बे, हम शहरों में काम करी, हेहू काम करी, तो हम मशीन होइ गए का बे सारे चोरों? तू सारे पूरी जिंदगी हराम का बैठ के खाए के मांगा था, और शहर कमाए का चला आया है कि मतलब तू कुकुरों से बदतर रहा साले। साले बाप का कुकुर कहा था सारे? तू का कहिए, तू का के मतलब दूर के मुहारे जा जा घेर घेर के छेके रहा के कब दे दिए कौरा खाई ले। ये पूरी जिंदगी लड़ाई कर रहा, काम वाम बंद करा, इनका सबके समझ में हमरे उतर नहीं, पता नहीं का है, फिर खाता है, वही में लड़ाई करता है, बांधे ना, अटै नहीं बताया, कहाँ खुदे ना करा बेटा, तू सारे बोले लगे, अबे तक यही बोलत रहा, तोहरे मुंह बोले परबे करे, मगर काम में लगाया, सब करते रहे, तू सब में करबे तो का हम करबे, हम सब तो सबके लड़ाई करता है, यही में। अरे साले रणुआ रखा, रणुआ, दोनों मिला के रणुआ रखा। नहीं, ब्रजलाल के बेटवा ना है, दोनों मिला के रणुआ रखा। रणुआ रखा है, काम ना हो पाई, चल। अरे अम्मा, धान लगाई, पहले बीहड़ बोई, जितना जितना करी, जितना जितना, आज जब कटाई पीटे के बाद है, इनका तो लड़ा, काम ना हो पाई, पूरी जिंदगी लड़ा, काम ना हो पाई, फिर मनई खाइए ले पीटी। जा, छोड़। नौटंकी ना करबे। हाँ। समझे कि नहीं बे? बतावा। हम शहर में काम कर करो तो हमार गांड फाट जाती है। चार पैसा हियाँ लाई थी, हेऊ सारे तुसने हमसे काम करवावत है। तू साले बंद रहा, हियाँ आओ। हियाँ आओ बे। तू सारे पूरी जिंदगी शहर के दाना आन के खाए या तान के, हियाँ ना आया, साले हमका चाव के मारा था। अबे, हाँ। शहर के तो आराम का खाना होत है, तू सारे गाँव का खाना हमका ठीक नहीं ना, शहर हमका गाँव है। और तू सारे किसान के घर में काहे पैदा भया, सारे यहाँ खेती बाड़ी ना करबे तो बताओ कि तुका खाए के दियाई? हम बैठा तुका फैलाव पाए ले बाबू, ई ठूस ले। तुका सारे जुतवा से मारा। अबे, हाँ। हम हुआँ से पैसवा भेजत ही। हाँ। का हुआँ हम रंडी नचावत ही का? हम हो तुहमा पैसवा कमा कमा देती का रंडी नचावत ही, मैं रंडी पाले ही। हाँ, तो वो रंडी पहलवान है। ना बाबू, मारा गिरा। ये बड़ी अच्छी बात कही है। गाजा। अरे साले, अरे साले, बाबा के मरना का बे? अरे बाप, अरे भगवान, बाप का मारा था, देखा था हमरे खेते में भाग जाएंगे, तेली एक जूता और। हाँ, मैं बताऊँ बाज हम। रुको जरा, सबर करो। लेकिन ये सब कर क्या रहे हैं यहाँ पे? आज के बाद लुआठ लौट के दोबारा ई मुहारे के मुंह न देखत जौन है साला। शहर से आवा जौन है लौट के एको महीना नहीं लाग। साला जौन है काम करावत, काम करावत, करावत सारे जौन है ना, हमार सारे अचार निकाल ले हैं जौन है। आज के बाद हम कबो दोबारा झांके ना अभी घर में जौन है। अम्मा के देखा चाहे बप्पा के देखा, चारा पानी करया, धान काट्या, धान पीट्या, अरे ससुर सब हमरे मुड़वा पर रखा आ जौन है। शहर से कमाए के लाई पैसा देत ही सारे, हुआँ के आए के बाद यहाँ धानो काटी, रातों दिन काम कराए के बेटवा, बेटवा, अरे बेटवा कितना कही डावा है यार, झुराई गए जब से यहाँ शहर से आए। हुआँ रात में बढ़िया खाए के चमकत रहे, जौन लड़की लड़का हमका देखे, कहा राजू का खाता, का खाता, बढ़िया चमकत है। जब से यहाँ आए ससुर एको महीना नहीं हुआ, यहाँ देखा झुर्रियाई गए, एकदम चिथरहा बन गए जौन है। लुआड़ी चपरहा घरे में लौट के ना हो। अरे सबका छोड़ा, माई बाप का छोड़ा, हमार मेहररुआ जौन है, हमरे जीव का गले पे जौन है, हमरे छाती पे, सीना पे हमरे दाल दरत है मेहररुआ हमार। लुआन हम रामकली के माई, लुआन तोरे घर वापस आओ, हम जात ही जाए अब। दोबारा साला तो हम ई घरे वापस ना हो, जहाँ जौन हो जाए, भूखन मर जा, प्लेटफार्म पर सोई जा, पुलिया के नीचे सोई जा, लेकिन ई घरे में कबो वापस ना हो, जात ही, जात ही। रुको जरा, सबर करो। ओ भैया, लौट के आया यार, कहाँ जाता है? भैया, हमको रोके कोशिश ना करा यार, जब ना जैसा जानत हा, बड़ा हमका तंग कइ देहे हा यार, जौन हा यार, एको महीना भवा शहर से नहीं, बढ़िया हुआँ रहत रहे, इसमें खाए पी ड्यूटी करी, सोवत रहे, हियाँ आए काम कराए कराए हमार अचार निकाल ले सबने जौन हा भैया, हमका रोका ओका ना एको जने जौन हा यार। का भैया, बैठ के खाबे का? अरे यार, कैसे बतावा, साल भर हुआँ ड्यूटी करी, हियाँ बैठ के खाए कहत हा यार, तू जौन है। अब का? अरे हम लुआर ना हो जौन है, काम करा कर हम अचार निकाल रहे हैं। हमका शहर गाँव है, गाँव ठीक नहीं ना हमका। जा फिर। अभी मजा आएगा ना भिड़ू। ए! लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? चाचा। हाँ भैया। तनी हियाँ आवा। हाँ भाई यार। चाचा, तनी जौन है, अरे का बताई जौन है यार चाचा, हमरे घरे में जौन है, जब से शहर से वापस आए ना, हाँ, हाँ। काम करा करा, काम करा करा, सारे अचार निकाल हैं, रातों दिन हमसे धान कटवावत हैं चाचा। बतावा, हम शहर में कमाए वाले मनई। अरे तो का भा यार, 4 दिन के काम है, कइ लिया, का दिक्कत क्या है? अरे नहीं चाचा, जौन हम यहाँ गाँव तोहरे रहा, वो अपना जौन है, काम करो, करो, हमार अचार निकल, हमार मेहरुआ हमका गरियावत रात में जौन है, कहा था माटी गड़ऊ, धान लगाए डाया के काटे तोहार बाप। अब बतावा, हम चली धान यार, काटी। धनवा लगाए है तो सही यार, का तोरे बप्पा कटिहैं का यार बुढ़ाई दाम? तू यार चाचा उल्टा बोलत आ जौन है। अब के यार काटी, हम के ना काटब, तोरे बप्पा न कटिहैं, तू के न कटबे तो के आई गवना वाले काटे का यार? ई बतावा। हाँ। चला हमका जौन है रेलवे प्लेटफार्म पर छोड़ जावा चाचा यार। अरे तो ले चली, तोरे बप्पा साइकिल देहे हैं का यार? अरे यार, जौन है यार, चाचा, तू जौन है बुढ़ा जाता है यार। कहे तो ले चली यार, बताओ, तोरे नाना साइकिल देहे हो, तोरे बप्पा का, कहाँ तोरे बप्पा हमका दे, तो हम तुका छोड़ जाई। मतलब कहाँ छोड़ जाई यार? मतलब छोड़ा ना चल गया? कहाँ छोड़ जाई, बतावा? अरे यार, तू एकदम लंठे है का यार, चाचा? ऐसा है, हाँ। 4 दिन के काम परा है, भूख हड़ताल ना मचावा। मतलब तू उल्टा सीधा बोला था, हमसे खेती में काम ना हो यार, चाचा। अरे यार, परदेस पूरी जिंदगी काट के पउबे परदेस में, का करबे यार हुआँ? हाँ? अरे फिर अउबे हियाँ देहात में सिड़ाए। अरे यार, अरे तो चाचा। जौन शहरवा सीखे रहबे देहतवा में, शहरवा में काम देई। अरे यार, हम मुड़वा खोल ले का यार, हमरे समझ में नहीं आवत है। तू वही तरह बात करत है, घर वाले वही तरह बात करत है। हमारा तो जौन है माथा ठनक गा ससुर, हम केके बात मानी? तू का तो काम करे के नहीं पड़त। अरे यार, हम नहीं काम करे के पड़त भैया। हमारे यहाँ अचार निकल जाता, 2 दिन हमरे बुखार आवत है, कौनो ससुर दवा ला के नहीं दिया चाचा। अरे दवाई ववाई मिल जाई, तू अब ऐसा करा, स्टेशन पे ना जा। नहीं यार चाचा, हम मानब ना यार चाचा। चला हम अरे यार, हम जाते हैं। जा, मादरचोदो तोहरे बस के नहीं, नहीं है देहात में, फ्री खाने वाले हराम के। जा हुआँ हराम के रखा है, हुआँ खूब खाए पी के आया, शरीर बनाए के। जा लौट के अउबे, तोहार हड्डी तोड़ देंगे घर वाले। जौन खेती छोड़ के जात हा, धा, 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 भगवान इनके गाँव में लौट के दोबारा झाँकब ना, इनके तरफ मुँह न देखब। बिट्टी पापा कहाँ जात हा? हाँ? कहाँ जात हा? तू तो हमसे पूछू ना, जौन है बिट्टी पापा, बिट्टी पापा कहाँ जात हा? जात ही तोहरे बाप खिया, जात ही शहर। तू सुने हमार काम कराओ, कराओ तो अचार निकाले यार। लुआ ना तू कदम झाँके ना हो, देखे ना हो। जा, जा, फिर लौट के अउबे, जा, जा, तुरंत अउबे लौट के, जा। तोहार हम शकल देखा नहीं चाहे, जब से तू हमार बियाह करे, हमरे छाती पे दाल दरत या जौन हमका सुखे से रोटी नहीं खाए पावत ही, ई समझ ले जौन है ना कि अचार निकर या, का, देखत या, झुराई गए, झुराई गए, कितना गोर गोर रहे, शहर में बढ़िया खात रहे, तोहरे खिया जब जब आई थी, तो सब चारा कटावा, पानी देवावा, गोरू का भैंस का चारा दी, गोबर बाई, दुआर बाई का बे, हम थक चुका ही, हमसे तू बात ना करियो। देखा कामचोर का जात है शहर, काम करे के पड़ा तो शहर जात है, हमका कामचोर। हमका कामचोर कहबू? और का? हमका कामचोर कहबू ना? तो माँ तू कहीं फोड़ दो जौन है, हमका कामचोर कहबू जौन है तो। तू कैसे मरबे? बताई का कैसे मारब? हमका मारे तो मैं बता देती। बोलू ना हमसे जब ना बंद रही हो। बढ़िया कै बार मारत है? देखे खातिर तुका मारत है, देखे खातिर मारत है जौन है। तोहरे सबके हम शकल न देखब, शकल पे, छी। जा फलाने के बेटवा, एक दिन जौन हमरे तेल लगाउबे तू, जा, जा फलाने के बेटवा, एक दिन तेल न लगाओ, फिर से का कही, जा तू। तोहरे हम तेल लगाउब, बुकवा लगाउब, तू हमार महतारी है का? तोहरे हम गोड़ा धरब। लुआठे जा, जा कहीं हुआँ अच्छी अच्छी बिटिहनी मिल रही है शहर में, शहर में तुझसे अच्छी अच्छी बिटिहनी मिल रही है, अगर बिटिहनी काम आए तो, लेकिन हम तोहरे जौन है तेल ना लगाउब। जा, जा, शहर के बिटिहनी ना, तुका बेच खइहैं, जा। जा, तू शहर जाके घाय जावे, जा। अरे वो हमसे प्यार करिहैं, प्यार हमका बेचिहैं ना, बेचत तो तू सबने कुल घर आ हमका। प्यार ना करिहैं तू से, जा। हाँ। तोरा रुपया से प्यार करिहैं, जा। रुपया से? प्यार ना करिहैं, हाँ। जा, तुसे लेकिन सुंदर सुंदर यहाँ हुआ। तू जौन यहाँ ना, तुसने कुल घर तो हमका जौन है बकलोल बना के रख दे यार। तोरे घर में कबो झाँकब ना, तोहार तो मुँह नहीं देखा चाहे मुँह। जा, जा, लौट के अउबे, जा। जा तू। हाँ। जा, तोरो समझ में आ जाए, खूब शहर घूम लिया। जाई, चला जाई? जा, जा ना। जाई? जा, हम रोकब ना, जा। सही में चला जा, अभी जाने रही हूँ, सही में चला जा। बिट्टी के माई, हम कबो लौट के ना आउब, ई गाँव ना देखब, गाँव मोहल्ला बहुत दूर चला जा। गाँव कबो आउब ना, गाँव गंदगी इलाका होत है, आ तू गंदगी में रहत यहाँ रहा, हम शहर में रहे वाले मनई, हम शहर में रहब। हीन जन्म ले, हीन गंदगी बतावत है, जा देखी फिर लौट के हुआ। एक दिन तू पछताबू, हमरे जाए के बाद ना रोवा तब बतायू तू जौन है। जा, जा, काहे, जा, जा, लौटा ना, जा। जब तो कहत रहे कि अपने बाप से जौन है 5 लाख रुपया दहेज में मांग लिया, तो नहीं मांग पायू, ताकि हियाँ हमहू बढ़िया दुकान खोल ली, तो ऐश रही जौन है। 1 रुपया लेके आयु ना, तब तो कहत रह्यू, "पापा हमरे बैंक मैनेजर हैं, तुका 5 लाख रुपया दिहे, शहर में एक दुकान खुला दिहे, कपड़ा के दुकान खुला दिहे, हुआँ तू राजा की तरह रहा।" और जब शादी कर पायू हमसे जौन है, तो चापो चाप, चापो चाप, जैसे जतोला में हमका रगड़े परी यहाँ जौन है कुल घरा। और का, काम न करबे, फिर का करबे? तू हमसे बात ना करियो बस यार। काम तो करे न पड़ी, तू सोचे तो हम शहर भाग जाए चुप्पे से। ई बता। हाँ, बतावा। तो हमार मेहरारू है कि हम तोर मेहरारू है? मेहरारू का आजकल ज्यादा कीमत है, ठीक है? तोहरे जैसे मेहरारू हमने ठेंगवा बजाए, समझियो? बड़ी आई है मेहरारू, जौन है मेहरारू के चलता है, मेहरारू के चलता है। मेहरारू हमार उचाल लेई। और का? अब वही 100 नंबर फोन करके जौन है, इतना मरवाओ, इतना मरवाओ ना, तोरे कुलघरा के नाम FIR करब, FIR। तू का मरबे, तोरे औकात नहीं है। बता देब ना, बता देब, हम शहर से आए भैया, हमका इतना काम करा है, हमारा शोषण करत है, शोषण के खिलाफ मुकदमा दर्ज करा दे। हम बता देबे, कामचोर है, शहर भागा जाता, काम करे पड़ा, 2 दिन का धान काटे पीटे, वही शहर भागा जाता। अरे बाप रे, ये हमका कामचोर कहत है। और का? कामचोर कहबे? कामचोर कहबे हमका? अरे बता दे। चल, भाग हमरे रास्ता से, हमका जाए दे, हमका जाए दे, हमका रोके जिन। हाँ, जा। फलाने के मेहरारू, फलाने के बिटिया नहीं जौन है। चड्ढा के बिटिया है ना, चड्ढा का है। उ चड्ढा जाए बता जा सारे चोर से। जा लौट के आउब ना हम दोबारा। बिट्टी के माई। हाँ। हम वापस आउब ना कहत ही। पहले अपन पैंट संभारा, तो फिर हमका बताया, पहले पैंट तो गिर गिर जाता है, शहर जाता है, कह दी ना, कह दी ना हम लौट के आउब ना बिट्टी के माई। पैंट पहले संभारा, हाँ। पैंट तो गिर गिर जाता है, पैंट पहले जाता है, पैंट तो पकड़ नहीं है, शहर जाता है। पैंट का, हमरे पैंट का ना देखा, तू सब नरक कर दिया, हमार जिंदगी नरक कर दिया, पैंट का ना देखा, पैंट का करी हमार? पैंटवा संभारा ना, इतना गिरत लेके जाला का पैंटवा, चुवत पैंट रहा जाता है शहर। अरे बता दे ना कि इतना हमार पूरा नाक कटाए ले, हमार जिंदगी ध्वस्त कर दे यार, कुल घरा जौन मिल के। अबे साले। पहले पैंटवा संभारा। हम कह दे है ना, कह दे है तुका हम छोड़ब ना। दाते में भरे यार, धन्य जमाना। हम अपने बाप के सिखाया तेरे मास्टर जी पढ़त रहे तो। हम अपने बाप के पैदा ना है, अगर तुका जौना जौना जेल में भेजवा दे कुल घरा का ना, तो हमहू अपने बाप ब्रजलाल के पैदा ना आई। हम ब्रजलाल के बेटवा ही, ब्रजलाल के महावीर के नाती यही। तबे तो बात तो तुका सहूर वही सिखाए यार। पर पहले सहूर नहीं आइल बा। भले कहा नारा उमा मोहे मा, बतावा कहाँ। जात ही हम शहर। हाँ, जा, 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 इसे पढ़, जा। तेरी बहन का। हट बे।